जल्दी जल्दी जाई खाना बनाए ली बाबू, नहीं तो बाबूजी जइहें सोए, हाँ, तो काउ खइहें? मोटकी, ये मोटकी। हाँ बाबूजी, का काम है? का करत हिउ बच्चा, हाँ? का करत हिउ? बाबूजी, ये खाना वाना बनावत है, आओ। बच्चा, दिन भर तू करत करत थक जात हो, हाँ? और जल्दी से जा, खाए बना के सो, आराम करो, सबके खियाओ या बनाई दियो, सब आपन निकार निकार खइहें। अच्छा बाबूजी, दीदी आए हैं, दीदी का खियाई देई, अम्मा खियाई दी, सबका खियाई दी, तब सोई जाई। ऐसन बा, तू जाओ, आराम करो, सो, और सब आपन निकार निकार खाई लेइहें। इहे देखा, इहे देखा बुढ़वा के, इहे मूड़े बैठाए बा मोटकी के, ई बुढ़वा। हाँ, इहे मूड़े चढ़ाए लिए बा कुल बेटवा पतोहन के। अब्बे इन्हें दहिजू पूत के बताई थे। सुखी बाबू, ये सुखी बाबू। आई रे दादा, आई के कंटैनिया, अब का हुई? का हो सुखे माई, का हो, कहाँ घूमत हो? ई नाई सोचतू सब जनी कि खाना पीना खाए ली, पतोह हमार दिन भर रात भर दौड़े बा, हाँ? और ई नाई कि हो जाए खाए के सोवे, हाँ? पतोह हमार सीधी पाई गई हो तो दौड़ाए हो का? अरे दादा रे दादा, दहिजरू पूत, तू तोहार पतोह, तुहूँ बहुत काम काजी है या भतार काटू, उनहूँ बहुत काम काजी है। हाँ, ये दुइ जनी तो पृथ्वी पे है, और सब तो कुछ करबे नहीं करत, घूमत है। भाग जा दहिजरू पूत, नहीं तो चलवे लेके तू हमारो। ये का होत है, हाँ? ये का होत है अम्मा बाबू में? जरूर ई मोटकी भाभी नाते होत है कुछ। हाँ, ई मोटकी भाभी नाते कुछ होत है, कुछ करे हुइहैं कारनामा। हमहू के मौका मिल गए, चली अम्मा के चढ़ाई दी और जने पावे, पावे। उन्हें भतार काटू बहुत या समय बिगड़ गया है ना। हाँ, बाबू मोरे चढ़ाई लिए ही। ए अम्मा, अम्मा रे, अम्मा, ये हरियन सुन। हाँ, का भा रे, का भा रिंकिया? हाँ, का भा, का ताके? अरे जनते नहीं अम्मा, बाऊ खाली भाभी वाली करत हिन, जौन भाभी कहत ही, उहे करत हिन। हाँ, और लाइक देखे ना कागज में पुरिया कहाँ न कब दिहिन है। हाँ, हमरे लोग के चुप्पे। का रे रिंकिया, कागज में पुड़िया के दिहे ना, हाँ? कुछ खाए के नाय दिहे ना मोटकी के, भभूत फुकाए के ला रहन। बा कुछ पता? मौका देख के चली आवत है चढ़ाए। अरे तू जहाँ जाबू गुजर बसर तहार होई नाई। भगाए उठबू, सुबेरे जाबू, राती में भगाए उठबू तू। गजब कहिन बुढ़ऊ, मन का बात छीन लेहिन। याने का भतार काटो गुजारा तो नहीं ये होई ससुरारी में। ये जइहें तो पिछवन का माई जइहें बनावे खियावे, एको काम ना करे के, खाली हुथुरे से बैठे के रहे। हाँ, अगवारे जइहें पिछवारे से भाग जइहें। इनके भतार काटो के ये कारनामा होई, पोखरा पे जाए जाए मिलिए लवंडन से, और इनके कोनो काम नाई बा। ऐसन बना रिंकिया, ते अपन सुझाव अपने लगे रखे रहो, और जब हमरे लोग से कुछ हुआ करे तो हमें बीच में ते ना बोला कर। हाँ, तू बताओ सुखी बाबू, तू भभूत फुकावे गा रहा तो इन्हें भतार काटो मोटका हमसे नाई कह पाई? हाँ, तू ही लवैया रहा, हिलत कापत, हाँ, तू ही। अरे जब तोहन 1 मिनट घरा रहबे तब तो कही, दिन भर माई धिया गोड़ी उठा रहत है, हाँ, दिन भर उठा रहत है। ऐसन बा भाई बहिन, आप लोग जाओ अपने घरे खाओ पियो, और हमहू जाई खाए पी के सोई। दिन भर हम थकी हई, और इनके लोग का कारनामा तो ऐसे चालू रही, इनके लोग ऐसे करे रही है तांडव। हाँ,